ऐसे ना होता है। ओका कहा तरह ढेर के लबलबा जिन, तब तो जाऊ, अंगूठा लगाओ, इन्हें 10 मेहरारू बटोर के ले आए के लगवा। अब की पहली महीना के पैसा तोहार जमा हो जाए, ना तोरे गवैया से हम कहा, बुझ बात। गोरुओ से जीव आई जात है। अषाढ़ के महीना में काव खियावा इनका पानी बूड़ा में, चरी लाए ही इनके अटकावत है। दीदी। नमस्ते, कैसा आज तू रास्ता भुलाई गया? अरे, जरूरत पड़े पे रास्ता भुलाए जाए के पड़त है। हाँ, जरूरत पड़े तो भैया मोरा सभे के जौन आटे हेरबे करत है, और कहाँ याद आवत है। और हाल चाल सब ठीक है? सब ठीक है, आपे बतावा। हमरा ठीक है। का कहत हन, ये समूह से पैसा चाहत रहन। समूह से पैसा लेबू? हाँ। इहे जे आवत ही पैसे वाली बात करत ही, एक जनी लई लेहे हैं, अबे देख नहै न कटावत ही, भोगत ही दई के। अबहीं चार बात सुनबे, बिना तोरे भैया से पूछे हम दे न पाउब। चार बात हम पाई थी, रुका बोलावत ही। हे हो, हियाँ आवता। का बाटे? राज के लकड़ी भीजत रहन, कहे बगलिया दी, जब देखा तब बोलउबे करत रहत ही। का जानी कौन काम इनके परत रहत, जब देखा तब आवत है। का भा? केथा हमका बुलाऊ? यही ना वो आए हाँ। का करी हम आए, समझा पे दोनों जनी हमको केथा समझा का हुआ, हुआ समूह पैसवा यहू मांगत यहाँ। एक जनी ले ले यहाँ, नहे न कटावत यहाँ, चार बात हमका तू बोलत है। तो तू ज्यादा अगुआ जिन कर, तोका बता दी ना, अब औंठा सौंठा लगावे जरूरत ना है, एक जनी औंठा ना, ई बारे हम तोका खुदे बोलाई ही, अपने नहीं समझावा तू। अरे भाई, इतना जिन गरमा। केथा तोका पैसा जरूरत हो गया है? जरूरत पड़ी है तबे तो आई। केथा जरूरत पड़ी है? का कहत हन, व्यापारी खाते आपे भैंस बेचे रहे और 5 लीटर दूध कह के बेचे रहे, वो 1 लीटर दूध ना देतिया और लाते मारतिया, वो घरे लायक पहुँचावता हमरे। ओकर पैसा देक जरूरी है हमका। अरे तो झूठ बोल के पैसवा खर्चा कर डाऊ का जौन बेचे रहू भैंसिया? खर्चा तो इनके तबे तो मांगे आई हियाँ, किस्त में ले आई। आ तो हाल धे बेचू, हाल धे उड़ाऊ दीहू। इतनी खर्चा बा तोहरे? हमरे जितनी खर्चा उतना केहू खर्चा ना, उतना तोहरो खर्चा ना हो। उ तो हमका जनात है, तोहर शरीरिये देख के तोहरे केतनी खर्चा बा। तो का शरीरिये में लगावत ही, अब जानती है घरे खर्चा केहू संभाल ना पावत। जान ले हमइन चलावत ही, हमइन जानत ही। पहली बतावा, पहली बात ये बतावा, जानती है व्यापारी बहुत होते हैं होशियार, उनके साथे झूठ बोल के भैंस बेची है तो का करे, लौटाए ना? और ओकर जिम्मेदार तोहार समूह होए? अरे, हियाँ हमरे हियाँ रहा, देखा, मतलब, देत रही दूध, अब हुआँ जाए के बाद पता ना हम दुनिया के तीन तेरह ना जानित। अब एक जनी लेहे यहाँ जौन 35,000 रुपया दिही नाही, आए, अब उनसे लइके कहे जात ही, कहे, दोनों जने जात ही कह के, अगर मिल जाए तो देब, नाही तो फिर आप जान लू, मिले ना भैया पैसा। देवा देता पैसा, काहे का? देखा, अबे जब तक वो कहती पैसा मिले ना, तब तक ये पैसा दे के जरूरत ना है। समझू ना? 100-100 से रुपये ले जमा करत जा तू महीने में, तो लगभग 50-50, 25-25 हजार रुपये जितना निकलवा ले। मतलब ओमा पूरा है, उतना दिन जाए पैसवा। अच्छा, ये तो क्यों ना आने? हम ये इतना कहत ही, इनका चुप मार के कह दे जाए, चला उनका वो बहुत दिन होइ गए है, मान ला जरूरत बरे सब जमा करत है। हे भैया, हमका दे देते, बहुत जरूरी है, जान ला वो आए जाए व्यापारी हुआ ना तो हमारा दिमाग खा ले, पैसवा कह दी नहीं खर्चा। देखा, अब जाब हम सबे उनके किए कहा, अगर वो भियान परो 2-4 दिन में जमा कर देती हैं तो वह पैसे निकलवा के दे दे। जितना जल्दी हो सके, 2-4 दिन ना लगाओ। हाँ, चला ठीक है। भियान का ठीक है, ज्यादा लबलबाओ ना करब। तो एका बंद करवा देब हम। ई जो निपोरा खोले है सब जनी ने, 50 मेहरारू इकट्ठा होई के, और दे के जरूरत पड़े 1 तारीख के दे, तो जमा होए 20 तारीख तक का पैसा। जान ला, तू हमारे बहुत रंजी लागत है, तू हमें के चार बात बोलत है, का बुजरी तोरा जा। राजत का बाबू, 15 मेहरारू काहे इकट्ठा के हो? अरे तो का जानत रहे, तोरा होए लई लई है, क्यों देबे न करी है? समूह के मतलब बाटे बिजनेस करे बरे पैसा लीन जात है, भैंस खरीदे, छेड़ी खरीदे, व्यापार कर रहे हैं, अच्छा देखो भैया, लड़त जिन जा, हमका पैसा के जरूरत ही है। हमारे हियाँ पैसा खदान ना है, जब तक हुआँ पैसा मिले ना, ओकर जमा करब, तब निकाल के देब। का बिना जमा करे समूह में जब लई लई है, देबे न करी, मैं तू ही लई जा, हफ्ता कह के लई जा, 15 दिन कह के लई जा, जमा न करबू तो कहाँ से हम अगले के दई देबे? ओइसे लई गए बाटी, जब जमा न करी है, चार जनी लई गए यहाँ, तो तोका कहाँ से दे दी? अब बैंक में ना, ना खतवा में तो। लेकिन हमका कतों से कह के दे दे जा बस। अब इनका देख ले। कतों से हमरे पेड़ डार तो खोद के मुने ना, ना खोद के तोका दे दिए। दीदी समझा करा, हमरे ऊपर जौन मतलब हुआ है, तब तो ओका देन के पड़े। जा हम कहत ही 10 दिन में वो कहे जो ना चला ओका कह दे। देखो भैया, हम जात ही, जितना जल्दी हो सके उतना अगर मिल जाए तो हम तोका खुदे बता दे, बैग निकलवा लो, मेरे जुड़ी है, हम जानते ही। लेकिन ई ना है कि अगर वो कहते मिले ना, तबे तक भाई के मिले ना समूह पैसा बस। फिर जुगाड़ कर दे। जात ही हम दू जने जुगाड़ कर दे बस। चला पहले उनका देखा, ई लागे, ई लागे नहीं, ये ताव ताव चली, चला मिले को मिलो जाए। हाँ, चला। कथा सरसौटा भीज गया, सब अपने अपने मर्जी खोई गए हैं। का जनी कहाँ गौतरी मारत हैं कि एकर कतौ धई देवत हैं छहरे, नाहीं तो जीव गया यहाँ। के भैया, कहाँ जात है? अरे जात है अम्मी, इन्हें जौन दुकनिया खोले बाटी। कथा दुकान खोले हैं? अरे वह जो समूह निपोरवा चलावत हैं, जात है तगादा करे। घरे घरे तगादा करा, सब लैले पैसा खर्च देवा करें। अब आपे काम दमरी भरे के नाय होत बा, कौनो काम कैले बतावा। सारा सरसौटा भीज, अम्मा। सारा सरसौटा भीज गया। अब ये तीन चार बोझ ना धइ गया और सब तो धरे है। अरे सर, जे कौनो अर्थ के होए, मान लो टटिया सटिया बान्हे खोई गवा, लगवाऊ खोई गया, का हम करब? बनवाऊ तो का सबके है। दिमाग खराब है, पैसा ले ले हैं, सामूहिक ना देत, एक जनी और मांगे चली आए, यहाँ जे ले ले हैं, देबे न करिए। हम अपने जीव काल करिन, कहत रहू न करे होई तब। अपने अपने मर्जी से करत गया है, समूह हटे, सबके बस के नाय न चलाऊ। अब तू सबको पैसा दे दिया तो घरे घरे अब वसूले जा, ई सब का मतलब है? ये 15 मेहरारू जब दोपहरिया में बैठत ही हम एक तरे ना, इहे संगठन बैठावत ही, फायदा सोचत ही, एक एक जनी 25-25, 30-30 हजार निकाल लही है, दे के 100 रुपया। हाँ, तो होबे करत है। अब 35,000 ले हैं, दे के नाव ना लेती हैं, गदेला उनके कब भा है? और एक जनी आज फिर आ रहे हैं, तो कहाँ भैंस निपोरा बेचे हैं, उन्हों मांगत हैं 50,000 रुपया। अरे समूह में कितना पैसा आए जोन दीन जाए? जमा करिहे 100 रुपया, लेहे 10,000, 5,000, हाँ। तो कहाँ से होए? नाम कमात यहाँ मेन बन के। तो सारी कमी इनका ही आटे ने। नाम ना कमात ही, अब एका कुल मिला के तोड़वाए दे बस, ज्यादा जो ना हम हो गई परेशान अब। तहा समय बाटे या घरे व घरे सबसे वसूला लइ जा, जमा करा, फिर ओकरे बाद में है ऊपर से बदनामो हो जाए कि तो हम देबे नहीं करती। जात ही आज अगर न देही तो आज हो झगड़ा। अब गलती तो होइन गया है, चाहे जौन का हम नहीं का करी अब। अब लेकिन तोका बता देता है, ओका भले हाल ले, लेकिन देहु जिन। उहो बहुत लबलबही बिया। 50-50 हजार रुपये का आदमी भैंस बेचे रहे, व्यापारी खाते दो का जन दूध बता रहे हैं 5 लीटर दे, अब देने व्यापारी तो जानते नहीं यहाँ कैसे होते हैं। पैसा ले लिए है ये क्या? भैंस लायक बांध दिया खूंटा बुन के, पैसा मांगता है, पैसा चाट पहुंच के बराबर कर दिए यहाँ। कह दे जाए, कहीं झेले, कह दे पैसो ना निकले। आज समूह खोला है बाटी जोन, ओकरे भरोसे चलते हैं समूह के। समूह के भरोसे सब काम ना होते, कुछ अपनो कर्तव्य है कि ओका ऊपर ओका देउ के सोचे रहे कि समूह आटे चला, मान ला बिजनेस करा, कौनो उ बात के बात या के मोबाइल ले बरे, केहू लड़किया भा निकसन करे बरे, केहू जो ना भैंसी समूह आटे धंधा कहाँ, जैसे का कहत है, ब्यूटी पार्लर खोल लिया, सिलाई करत गया, हाँ, और कौनो जौन छेड़ी बोकड़ी ले लिया, हाँ, तो ओका बेच के जहिया ओका देत रहा। का देत यहाँ, जी को बवाल कैले हैं, आवाज होए तनिक, तनिक करेर हो तबे, रुका बसावत है, मैं नहीं देख, नहीं सर रेखे आई उनका। जाए चली जाए। जाए जहाँ देख ले, ओकर बाद में एका सब बंद करा। सब बंद कराओ। फालतू तो समय ना बा। देखत यह कैसे राम फरमावती से लागत हो रुपये भंडार हो। तू देखा, हम कहीं तब बैठ जा, सुना है तोरे ऑपरेशन से बिटिया भया हाँ, है। हाँ, बैठ जाई। हाँ, बैठ जा, आराम करा। मुला हाँ। जौन ले हो यहाँ हुक सुध साखा करे यहाँ कि नहीं? का ले? जौन सब मुँह से पैसवा ली, वो बिसर गया हूँ। अच्छा, अब देखा ले तो ही धीरे धीरे भरबे समूह पैसवा। का करी बतावा? अरे त का 10 जनी में तू ही बाटू, धीरे धीरे देबू, औरो सब माँ जौना करेज खाए रहत हन, 6 महीना तहार बिटिया होई गया, अबे जौना तू पैसा के नहाए न कटाऊ। 50 चक्कर मारत रहू जब तक गदेला ना भर, हम गदेला होवाइल होत भुलाई गयो पैसे दे के। त का करी? तू का करे बोलत ह ज्यादा? काहे ना बोली? मैं थे यहाँ त हमके इनका सब कहत नहीं, दुनिया में मेहरारू त हम कहब ना, बतावत क्या है? तो वो बोले ना, तू के होत है बोले वाला फालतू में? अरे हमार आदमी एहन, जब हमरे लगे चार मेहरारू आवत यहाँ, त हमहू चार बात पावत है, तू सब का करे, तू मेन भाऊ हू, तब तो मिनिस्टर बनी रहू। हम कहते भर दे पैसवा ना, मनई लेत है, जब वो चला हम माने। मुसीबत रहत है, लेत है, त का करी, तुरंत कहाँ से भर देई? मोबाइल वो लेहू का होई थे? उहे बतिया हमहू कहा जाता है कि मुसीबत में लिहू त लिहू, मोबाइलियो तो समूह के पैसवा से लिहू। एक हमरे नैहरे से मिला है, भाई दे हैं, ठीक है? नैहरे से ना मिला है, का जो ना टाइम का उ जो ना, बताइस ओकर मेहररुआ, कहा, "दीदी, जौन समूह से पैसवा ली, मोबाइल ली।" हाँ, मोबाइल लीन कि जौन तोका जे बताए दे जौन है, उहे तू मान लेबू। मोर दाइन ना पावत, यहाँ बियाह कैसे भरी, हमका ई बतावा। बियाह हमका भरे का ना, तोका भरे के ना, तू काहे परेशान है, हम भर दे धीरे धीरे। अरे तो एहमा ऐसा ना होता कि तू खा के बैठ जा, साल साल बजा बजी नहीं करा, इतना 100-100 रुपया महीना हुआ तब देत यहाँ, तो में तुम्हारे 20-50 हजार ना हो जाए। हम भर देब ना, कह दे इनका जिन बोला, तू शांति से समझा जा, तू हमसे बात करा। हम तोसे का बात करी, हम इहे इतना जानी थी कि पैसा 10 दिन के अंदर दे, 25,000 जौन हटे झगरुआ बहू ले। 25,000 ले चाहे 50,000 ले, हम जौन ले ही, जब हमरे रोजी होत हम भर देबे। हम रोजी तो मनई का पुनस कबो ना उबरत। काहे ना होत ओका है? कहा तरह ढेर के वाला बात जिन, तब तो जाऊ। अंगूठा लगाओ, इन्हें 10 मेहरारू बटोर के ले आके लगवा दे। अरे तब बिना अंगूठा लगाए ना कहा काम तो ही दे देब ना। थोड़ के दिक्कत परेशानी समझे के ना चाही, तू इतना मार चल रहा है भाई। अरे तो आज 4 महीने 5 हो गए तोहरे का देला भाई, आज दिहु ना एको किस्त, ऐसे कैसे होत है? तो कहाँ से दे दी बतावा, ऑपरेशन भरान है, जौन ओमन पैसा ना लाग रहा है। तू हमका साफ साफ बतावा कब देबू? तोका साफ साफ का बताई, अब देखा जावे तो ओकरे बाद उनसे बात करी, जब वो देंगे चर्चा तब कइ लू, कह दू, कहे हैं कि जौन अटे झगड़ू बहू हो ले पैसा, और हमका जौन समूह के पैसा पहिले द्या कमाई के, ओकरे बाद दूसर काम करिए आप, जेकर इनका जले होइहे देइहे, ठीक है? चलो ठीक है भैया, तू सब ना समझबे त का करी, और लेहे रहे हमके अपन धीरे धीरे जान तो भरत रहबे, इस ना जानत रहे कि तू सब जनी इस डंडा डाए रहबू, बस तुरंते लेते अरे बहिनी, 6 महीना होइ गया, कौन एमे डंडा डाए वाली? महीना 15 दिन बिजनेस करे बरे मिलत रुपया। और समूह बाटे, मने 2-2 साल ना भरे है, ठीक है ना? हम कुछ ना जाने, मेठ यहाँ इनके ऊपर शिकायत आवत है, अब की पहली महीना के पैसा तोहार जमा हो जाए, चाहे ना तोरे गवैया से हम कहा, कुछ बात ये। तू काहे कहबे? तू जाए कह दिया। समूह है ना, एमा मेहररुए बोली है, तू जिन बोला, देखा, ठीक है? पैसे कौड़ी व्यवहार बने, पैसा कौड़ी व्यवहार बिगड़त है। तोरे जेब से ना जाए, ठीक है? हमरे जेब से ना जाए, तब एनाई का कन के कपार खाता है, आई के। हम कहत हई, बहिनी, एमे ढेर के झगड़ा लड़ाई ना करे का है, तू लेहे बाटू देबू, हमहू जानत हई, लेकिन जौन बियजिया देती है, उही बियजिया से औरो मनई यहाँ कहत है, हमका केहू कहत है 10,000 चाहिए, केहू कहत है 25,000। चला ठीक है भैया, आज आ जाइए, हम बात कर लेब, हम तोहरा से कौनो जतन दे देब, जात जाइए। हाँ, बता दू, दे दू 10 दिन के अंदर। अगर दे देबू, व्यवहार बना रहे, न देबू, व्यवहार बिगड़ी जाए, तो का बता दू। तू तो बहुत रद्दी है, जा तू। हमारे यहाँ कपार खाए ले, मोबाइल देख ली तो जौन है इनके आग लाग गए बाटे, मोबाइल ले ले, मोबाइल ले ले बाटी। न जानी के इनका सब भर दे है, मारे हमारे एकदम से दुआर खोदी जाए यहाँ। जना अपने जेबी से दे, अगर जेबी से देती ना तो का जानी का कर दो। हमारे यहाँ जीव भी आए एकदम से, लेकिन आ जाइए तो उनसे कह देवे, नहीं तो चार मनई बटोर के हमार बेइज्जती इन्हन करिए। लेहे तो क्यों ना जाए, देख के पूरा गाँव जाने। चल रही है।